ओ तेरी, क्या नजारा है! No, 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 no. ओहो। का बे? भैया। का ये झाँकत है, धर्म ते? हमका लागत यार, कहूँ भूकंप रतिया में आइ गे रहन का यार? काहे बे? आ देखत हा, देवाल सवाल छितराई गे यार। का हो मटोले भाईवा? ठीक है। का यार भाईवा, कुछ खवाउबो न भया, और कहत हा तीत है। समझ में नहीं आवत, पानी देई त कैसे देई? बिलिउ है, एहमा भटाऊ नहीं है। का बुद्धू भाईवा, ई का करता है? पगला है का ठंगू भाईवा? पानी नहीं देता है, कहाँ पानी भरता है यार? अरे बहिर बला, हमार कहे के मतलब है, का करता है? वो असल में यार टोटिया वाले ना, हाँ, हाँ। एहमा गाड़ के तो चला गए। हाँ। लेकिन ये पनिया ही ना देता है यार। अरे तो पागल, अबे एक कनेक्शन थोड़ी भा है। अबे एक कनेक्शन नहीं भा है। अच्छा, इहू कनेक्शन होत है? नहीं तो बिना कनेक्शन के पनिया दे ना। अरे हम सोचे ऐंठी गोइठी के जान हुआँ टंकिया से खुलिन जाए सार। कस हो, कस रजिस्टर उजिस्टर लेहे टहरत हा यार? रजिस्टर ली नहीं, जौन तोहका 5000 रुपया दे रहे ना, हाँ, हाँ। उहे ले आई, लावा दे, हिसाब काटे के है ना सबका। का यार, जौने समय पे आया यार, जेबी में एक्कौ फूटी कौड़ी नाई बा यार, ठंगू। हाँ, तो कौड़ी के ना बात करते, रुपया के बात करते हम, रुपया दे हमारे। ये यार, ले ले, एक हफ्ते में ले ले, हाँ। चला ठीक है, सब बात छोड़ा। यार, अब ठंगू यार गलत करता है, अब भाई फोड़ देबा, तुहन जाए कंप्लेन लिखउबा। अरे बे, फोड़े के ना कहते, हम कहते सब बात छोड़ा। अच्छा, बतावा आगे फिर। आ, ई जान ले, अपने गाँव ना अबकी मूर्ति लागे दुर्गा माई के, उही के विषय में चंदा द्या। यार ठंगू भाईवा। हाँ। ई बतावा, मूर्ति लगउबा माता जी के, तब तो ठीक है। हाँ। लेकिन यार, हमें ठंडा का जरूरत है यार? ठंडा ना कहत ही बहिर बलाए, हम कहत ही चंदा द्या, जौन तोहरे होए 100, 50, 1000। 100, 50, 1000? हाँ, जवन होए तोहरे, उहे द्या हमका। हमरे तो यार आजो बाबा 100, 50, 1000 ना जानता है यार। अरे पगला, हमार कहे के मतलब है कि अगर तोहरे 100 रुपये हो, 100 द्या, 50 हो, 50 द्या, मतलब कि जौन तोहरे होए। अच्छा। हाँ। तो एमा के के देहेन? अरे लोकई दे दे यहाँ। कवन ठोकई बे? लोकई बे। काहे बमकत है यार? तोहका सुनाबे बहुत करत ना। लोकई दे दे यहाँ, झगरू दे दे यहाँ। मंगरू यार कहाँ यार अपने गाँव? अच्छा वो चौबेपुर वाले? झगरू दे दे यहाँ। अच्छा, तब हाँ। पानी में बोला यार, तेज तेज बोला। और जौन है रामचंद्र दे दे यहाँ, रामकिशोर दे दे यहाँ, राम निहोर दे दे यहाँ। अच्छा। हाँ, अब तुहिन बचा है, तुहू दे दिया तो। ये बतावा। हाँ। राम निहोर से यार जमतिन ना रही, कैसे तोहका चंदा दे दिस गुरु? देखा भाई, हेमा हमका तोहका दुश्मनी ना देखे का है, ई तो दुर्गा माई का आशीर्वाद आटे जौन हम तू सबके अबकी लगा लेत ही गाँव में। सही कहत हा बच्चा। हाँ। माता जी के जान ले मूर्ति स्थापित करा जाए, बढ़िया डीजे उजे बजवावा जाए। आए बिल्कुल सब कीन जाई। अब भाई अकेल के बस के नाई, नहीं सब करब, पूरा गाँव मिलके सहयोग करे होए तबे तो ई काम मतलब अच्छे ढंग से हो पाए। का खाए यार, अबे खाए ना यार, अबे पानी देखत रहे यार। अरे पगला, हमार कहे के मतलब है, अगर पूरा गाँव मिलके ना देखे होब तो कहाँ से हो पाए, तू बतावा। ना सही है यार, ऐसा करा, 1051 हमारे नाम लिख ले, बुद्धू, और माता जी की मूर्ति हमारी तरफ से। बुद्धू, 1051, माता जी की मूर्ति ये तोहरे तरफ से है? बिल्कुल यार, हम बहुत दिल खोल के इंसान ही, मतलब, दिल खुला इंसान ही। चला ठीक है, फिर जौन चंदा मिला है ओके भंडारा कराए उठे और। हाँ, भंडारा करा देंगे, सही रहे। हाँ, ऊ चला फिर अबे जौन आटे दो चार 10 जने बाकी हैं, चला मांग आवा जाए और सबके खिए ना। अब यार देखा, हाँ। ठंगू भाईवा, गाँव में यार हमारे यहाँ सबसे दुश्मनी, दुइये चार घर ऐसा हैं, उनहीं खिया हम चल सकित बस। अरे यार, चंदा मांगे का, इहाँ दुश्मनी मोले क ना कहते, हम कहते ही नवरात्र में दुश्मनी अबकी खतम करा सबके, एक होई जा। चला। हाँ। चला फिर। भौजी। ओ भौजी। लागत है कहूँ चली गई का बे? ए दादा रे दादा, ओ तेरी की। का बे, हट, हम अरे देखते। बगल हो, तू का देखबू? अरे हट, देखे दे बे। अरे साथ रहे। हट, हमहू देखे दे। कहाँ तो ओलिया आवत यहाँ। ओ तेरी, क्या नजारा है। No, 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 no. ओहो। का बे? भैया। का नहीं झाँकत है, धरम ते। वो यार, भैया यार, वो टीवी चलती है, मैच आवता है इंडिया पाकिस्तान को देखत है। तो ये की झाँकत है तू? हमरे टीवी ना है ना। टीवी ना है तो इस तरह के घर में झाँका जिन करा, बताइ देत ही। क्या घर में झाँका ना करा, इस तरह न कहा था। गलती होइ गई भैया। का काम है? नाम हमारे बुद्धू। अरे पूछा था का काम है, नाम ना पूछा था तो है। तू बताओ गया हो का यार? वो कहते भैया, अबकी अपने गाँव में दुर्गा पूजा लागत गया यार, चंदा माँगे यार है। अच्छा, चंदा माँगे यार। हाँ। अच्छा, चलो ठीक है। कितना लिख दी? 500? ऐसे कैसे 500 लिख देबे यार? तो भैया? भाई, जेकरे जो रहे उहे देखी। हाँ, वो तो सही। देबाई ना हमसे, लेबाई। अरे, हम ही देत ही यार। अच्छा, बस हो। हाँ, अरे यार, जेकरे जोन रहे उहे देखी। 50 लिख दे। हाँ। एक आध दिन प्रसाद बंटवाए देब। चला, ठीक है भैया। यार, अबे यार, लंठाई करता है ये। का? खाद बंटवाए का होई? खाद ना कहा था, प्रसाद कहा था, बाँटे क्या? अच्छा यार, सुनात कम ना यार, का पता माता रानी की कृपा से हम सही होइ जाई। हाँ, बहिर वाला है। इनका पहले साथे लेकिन घूमा करा है। अब का करी भैया के यार, जनते हैं, और सब जोन आटे पंडाल सजावन जुटा है ना। अरे तोहका नहीं मिले नहीं यार। यार एकदम हाथ पागल। दाल कहाँ यार अबे बनती है? शांत रहा, नहीं अब दिमाग को खराब होता है। नहीं, नहीं, बतलाए ले भैया। तू बहर सहर ले घूमता, हुआँ जाए चंदा माँगता, का तो तोका मारो खवाए देंगे। लागत तो ऐसे यार, दरअसल यार जनते यार, राम निहोरो हरे जुटा हम पंडाल सजावे में। इनका प्यार होइ गए। इनका चश्मा देखा। हटा यार, इनका सुनात नहीं। ठीक है भैया, नमो टुनटुन लाल, 51 रुपये। ठीक है भैया, चलत ही आए। चलो ठीक है। और रहा आया हुआ है। हाँ, आओ। का खइहैं यार? इनका समझावा यार। अरे हमारे कहे के मतलब ही है यार, वो प्रसाद डेली बटे। हाँ। आया जो ना डेली रहा, बढ़िया रहा हुआ, मतलब कतौ जाया होया ना। रहब यार, 9 दिन आउब हम। अच्छा। नहीं, हम अंग्रेजी बोलत रहे का अभी तक? आय? कुछ ना, चला। चलता ना, का गरमाता, तोहिन लिया के आया। आया जरूर भाई बा। जा कायदा बताई। की आदि भाई। अरे माई। का हो छंगू? का बा बुद्धू? हमका लागत यार कहूँ भूकंप रतिया मा आइ गे रहन का यार? काहे बे? हाँ? काहे का? आ देखत हा देवाल सवाल छितराइ गे यार। होश में बोला भाई। का ये खोले के कहता? खोले के ना कहता, होश में बोला। अच्छा, का भाई यार अंजोरे? अरे यार, का बताई भाई, नवरात्र में आवता दशहरा मेला ना। हाँ, हाँ। वही बिना लाग रखे रहे गोला बेचे बिना, हम कहे दशहरा बेच लेब। सही काम करत रहेन है। और का? लेकिन हमरे मलकिन के थोड़ी पता रहन कि हमारे गोला लाग रखे ही। काऊ? वो खाना बनवत रही, एक आध चिनगी चली गई, दग गए पूरा टीना सीना छितरा के उड़ गया, पता नहीं लग कहाँ। ओहो, बहुत दुखद घटना है यार ई तो। अरे यार, अब का होए यार छंगू? का होए का? हम तो ये कहा कि माता रानी के आशीर्वाद से जल्दी जल्दी सब सही होइ जाए। बाद में पूछे त कहीं का हमका बताए रहा कि मैं गोला लाके रखे है। नहीं, गलती तो तोहरो हुआ भाई, एका सब लावे के चाहिए, तो ऐसी सबसे सावधान रहे के चाहिए। अरे तो हम कहे भाई कमाए लेब दशहरा के बाद, या दशहरा बहुत बड़ा मेला होत है। ना, हाँ। बात तो एकदम 100 टका सही कहा तहाँ। हुआँ रावण जौन दगत है, हियाँ हमारे घरे दग गो ओसी पहले न। तब का? यार सत्यानाश होइ जाता है। हम तो ये माता रानी से मनाओ कि इनके घर दुआर बढ़िया से बन जाए। अब देखत तो वह सब सिस्टम यार अंट बंट होइ जाए। एक सब हटवावत है का? हाँ, का बा, कुछ मदद कर रहा है का? यार दरअसल आ रहे हैं हम सब चंदा ले, पर ऐसी बात है यार, कुछ मदद कइ जाब जरूर। का कहत है? कुछ ना कहत है, कहत है मदद करे आया है का? नहीं, जौन चंदो पाया है, ओका दई देना यार। हाँ, तो हम अबे तक फारसी बोलत रहे ना। रहा दे भाई, जान लब चंदो हम ना देते ही, माता जी से हमार दुआ कइ दे, खराब बन जाए। चला, ठीक। बिल्कुल यार। बिल्कुल, माता रानी का आशीर्वाद रहे, बहुत जल्दी तैयार होइ जाई। ठीक है, कहाँ बैठे, हम आउब ना दुर्गा पैया? अरे भैया, वही अपने जौन बगिया है, हाँ, हाँ। अबकी वही बगिया में प्रोग्राम करते ही भाई, पहली बार। चला ठीक है, बिहान आउब। ठीक है भैया, आया जरूर। पगला यहाँ का एकदम। अब का भा तोहका? प्रोग्राम माने दूसर कुछ होइ जात है। ई कहा कि माता रानी को ही स्थापित करते ही। हाँ, उहै यार भैया, गलती हुई है यार। प्रसाद उरसाद बताया, एक आध दिन दे देब महू। हाँ, ठीक है भैया, बतावा जाए। चला ठीक है भाई। का हो मटोले भैया? ठीक है। का यार भाईवा, कुछ खवाउबो न भया, और कहा तीत है। अरे यार, बहिरी कहा था ठीक है। अच्छा, माता रानी चाहे ठीक ही रहे सब कुछ भाईवा। कहाँ लौटे आई? बाजारी से। सेवारी से तो हमहू देखत ही यार। बाजारी से। अच्छा, बाजारी से। हाँ। बतावा हो। वो कहते भाईवा, हाँ? अबकी यार दुर्गा पूजा स्थापित कीन जाए, उस बारे में चंदा देता यार। चंदा कितना ले रहा? भैया, आपके जौन हो पावे, 100, 50, मतलब जितना हो पावे दे दे। नमो लिख ले, बाद में दे दे, वहीं लेहे ना जाई बहरहाल। हाँ? चलो ठीक है, नमो लिख देते ही, कितने करी? का यार, दिमाग ना खराब करा करा। का? का जरी? जरत ना कहा था यार, कितने चंदवा काटी इनका? चंदा काटा ना जाए, पर्ची। हाँ, उहे भैया, कितने, तोहरे नाम से कितना रहे भाई? 51 रुपये लिख दे। 51। हाँ। तोहका कै दाय कहे, ये मटोले हैं, माई नाय। हाँ, ठीक है। कहाँ से पकड़ ले है इनका? आज यार का करी यार, सब लौंडो पंडाल सजावत है, नहीं खाली रहे, हम कहे नहीं लिया जाई। एकदम मारत मारत भाई मारा मुँह लाल होइ गया, नाली कहाँ रहा रे? अरे यार भाई, कहा था खाली रहा है। हाँ, खाली रहे, टोंटी पानी देखत रहे बस यार। छंगू भाईवा नाराज ना होवा करा यार। नाराज चला लिख ले अबहीं, अबहीं नहीं तो भियान सवेरवा दे देबे। हाँ, ठीक है भैया। हाँ। और रहा आया है? हाँ, उहे। चला ठीक है। फिर यार उहे नीक है, का नीक है? नीक तो सब दिन के है ने यार। अरे तू जा, तू जा भाई, दे दीन। अच्छा ठीक है, जय माता दी। हाँ, जय माता दी। चलते हैं।